भइया बहिनी लोग, का करी, एक तो इतना घाम, इतना गर्मी है कि बहिरे निकल जाओ तो अपना सुखाए करिया हुई जाओ, ठीक है। और यही घामे में एक जनी जे ललका है, कहते हैं, "चलो हमार पतोह देखे आओ, चलो पतोह देखे आवा जाए।" अब सोची थे कौनो बहाना वहाना मार दिया, ये जाई वाई ना। हाय रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, अबही तू तैयार नाई होयू। अरे ललका बहिनी, ऐसन है ना, जान लियो ना लई चलो हमें, काहे से बहुत गर्मी है, गर्मिया में राम दे हमार जियरा ऊख बीख हुआ जात है। हाँ जिज्जी, तो तू जान लियो कि तू चले का है। दादा, यही मारे हम केहू जनाए नहीं, अपने खास खास मनई कहे ना कि चलियो चुप्पे से देख आई। मने अपना तू देखे सुने हयू, पता लता किहे हयू, फोटो फाटा देखे हयू कि बिटियावा कैसा है, कैसा नाई है? जीजी, बिटियावा गरीबे घर का हुआ, बहुत नीक है हमार जीजी, कुछ दान दहेज दई नाई पइहे, सोचन हम ही कैली जीजी, बहुत नीक बिटिया है, सकल और सूरत बहुत नीक है जीजी, ओकर चाल स्वभाव बहुत नीक है। मने तुमसे ज्यादा सुंदरी है। अरे हमारे जीजी, अब हमसे ज्यादा सुंदर केहू बनई नाई है, तो हम कहाँ से हेर के लाइब? तब ठीक है, चलो चला चली। वैसे हमार मना नाई रहा ललका, ना लई चलती तो ठीक है, लेकिन अब तू कहत ही है, मटकी है जे रख, तो चलो चला चली। हाय रे, हाय, हाय। ए, ई कल्लू महाराज का होई लावत है? सेंट का शीशी ढरकवलू, सहर गमकवलू ए भौजी। अरे सेंट का शीशी ढरकवलू, सहर गमकवलू ए भौजी। अरे हमारो मिजाज गड़बड़वलू, सहर गमकवलू ए भौजी। अच्छा हे जीजी हे, तू तैयार हो जल्दी, हमहू जाई थे तैयार हुए। अरे बाप रे, ई आज कहाँ सबका तैयारी होत? आज मेला वाला तो नाई हुए। जाई थे लड़की देखाए। अरे बाप रे, देखा तो भैया बाबू लोग, घोर कलजुग आई के घोर कलजुग। अरे लड़की देखाए हम जाई थे, या बड़के बप्पा जाते या और कोनो मर्दी मर्दा जाते तो अलग बात रहा। अरे मेहरारू लोग जइहे लड़की देखाए। हाँ रे करेठवा, हमरे सब जाब देखे, कोनो लड़की ताड़े नाई जाए का है, लड़की देखे जाए का है। ऐ भवानी पड़ई जाए, ई ताड़ब और देखब अलग अलग बात होत है का? हम तो खाली टकटकी लगाई देखबे केहन। अरे करेठऊ, हमरे सब जाई थे बहिनिया के बेटउआ खातिर लड़की देखे। बड़की अम्मा, हमहू चलब देखे। तै काव महा देखबे रे, तै काव देखबे, तोका काव ले चली देखे? हमें देखे थे ना कि बियाहवा के पहले और बियाहवा के बदिया में अंतर का रहा थे बिटियावन में। अच्छा ठीक है, जा तैयार हो जा, तहूँ तैयार हो जा। अरे बड़की जीजी जल्दी तैयार हो। भैया लोग, बिटिया देखत तो एक बहाना है। हम जाने थे कि मिठाई आई, मेर मेर के ठंडा आई, नमकीन आई, पकौड़ी आई, समोसा आई। अच्छे कुल दाब अब हम रात तो। अरे बड़े जने, मारे खुशी के तू तो गनगनाया हो पकड़ी के। अरे हम काउ खुश है, उमंगवा के मुँह देखो कतना खुश है, उमंगवा पूरा उमंग मा है। बड़के बप्पा, ऐसा हमरहू सब आपन दुलहिन देखे जावा जाई नहीं, जब जावा जाई भाई तब भौजी के देखे जावा जात है। ए काव रे, हमरहू सब आपन दुलहिन देखे जावा जाई, ऐसा है ते रड़ुआ है ते जा देखे, अब हमरहू सब मा काव जोड़त ही, झूठ है दिल मा जोन है, कुछ कुछ होए लागत है। नाई, नाई, तोहरे दिल मा तो कुछ होबे करी। काहे से फिर से तू पाई जाओ नई नई देखे का ना, तो देखा तू चरचराई जात है तनिक घरी में कैसन। हे जीजी, हे, अब तोहरे दोनों जने ना शुरू हो जाओ जीजी, नीके कामे जावा जात है। भैया उमंग हो। अरे तनी जान समझ लो बच्चा, काव काव पूछबो। अरे ललका काकी, कोनो हमार दुलहिन देखे के अनुभव थोड़ी ना, हम पहली बार जाई तो देखे। ससुर नहीं कहे, जब तोहरे दोनों जने अलगट्टे जाबो बतुआई कि जाओ कुछ बतुआई लियो, ठीक है, तो काव बतुआबो आखिर में, काव से पूछबो, कुछ बताओ ही। ये पूछ ले तू काव करत हूँ। हाँ, बस तू बताई दी, बस तू चला आयो। सुखे काका, हम कुछ जान तो नहीं तो नहीं, हम पहली पहली बार जाई थे, देखो जौन कुछ पूछिए बताई दिया, ओकर बाद चलाई। जाओ भैया, जाओ उमंग भैया, जाओ, जा तू एकदम भकलियड़े हो। हाँ, काव पूछबो, काव जचबो। पहले तो पूछो, तुमसे पूछे तो तुहू पूछो। एक ठो जब तुमसे पूछे तो चार ठो पूछो तुम। मतलब काव पूछी, कोनो गणित के सवाल वाल पूछे के, कौन चीज पूछब हमसे? नहीं, नहीं, तू गणित के सवाले पूछ ले, ससुर नहीं का पढ़ावे जात हो कि बिटिया देखे जात हो? बड़की अम्मा बताए दो पहले काव पूछी हम। अरे पहले पहले पहुँचियो, ठीक है, पहले शुरू से सुनो। जितना जने रहिए सबके गोड़ धइ लिहो, ओकरे बाद बैठ जाओ, पानी धानी आई ही वका पी उई लिहो, ओकरे बाद जो तुसे कुछ वैसा पूछिहैं तो तू ओका बतायो, और ओकरे बाद जब लड़की कहिहैं कि भाई देखा सुनी होइगा, अब जाओ कुछ अंते बतुआई लियो दुई टुअक, तो तू जायो तो पूछो का करत हू, भाई बहिन केतना हो, कै मा पढ़त लिखत बाटियो, मने झगड़ा लड़ाई तो नाहीं करत हू, कुल आपन अपने हिसाबे पूछ लियो तू। अब बड़की अम्मा तू कहत हू जेतना जने रहिहैं सबको गोड़ धइ लियो, तो मने बिटियो को गोड़ धरे का है? हाँ, धइले भैया, बहुत धइले, बाकी जिंदगी भर तो धरई के है, का करबो? देखत है ललका, देखत है ये हुमासत है, ये मान लो जिंदगी भर धरता है हमार गोड़वा रोज, ये नहीं ठेन हुमासत है ललका, अब जान लियो, अब तोर मोर होई के रही अब। अरे बड़े जने, चुपाई मारो, तू ना बोलो कुछ। अरे ललका, केतना दूर है अबहीं वो? बस जीजी बस, ये गौवा बादे हुआ, अगला गौवा हुआ, रोडवे पर घर है हमार जीजी के, रहत नाई वहाँ। तो जान ले, देखैया सुनैया कुल यही करई हैं। चलो ठीक है बहिनी। बड़ा तगड़ा जम्हाई लिहू जीजी। अरे बहिनी, यही कसी कुसम बैठी है ना, तो जैसे लागत हमार दम घुटत बाटे, केतना जल्दी पहुँचा जाए सोचित है। आइ गवा गा जीजी, बस यही घर है वो जीजी, उतरो। तो आप के हो लड़किया के? हम लड़किया के मौसी हुई। आ ई जे बगलिया हमरे बैठा है तो लड़किया के बाप हुए। आ जे उ बतुआत हई उ लड़किया के मम्मी हुए। तो लड़किया कहाँ है बहिनी? हम लड़किया ऐसे थोड़ी ना दिखाई देबे, पहले लड़कवा देखब, लड़कवा पसंद आई तब लड़किया हम दिखाई। हाँ, तुहे लड़का जो देखे के रहा तो तू हमरे घरे आओ, चाहे लड़का देखतिउ कि हमें लड़का लेके दही दही करते कि लियो बहिनी देख लियो हमार लड़का, लियो बहिनी देख लियो हमार लड़कवा। पूछा, हम पहले इनसे बताए दियन ना कि लड़का देख लियो तो वही लागे कोनो बात ही आगे बढ़ाई हम। हाँ, तो तू लड़का होती हमरे घरे देखतिउ, और ओकरे बाद जब पसंद ही पसंद हो जात तब अपन बोलौतू लड़की लड़का देखते, ऐसे थोड़ी ना लड़का देखी जात है। ऐसा है जीजी ना, आपसदारी की बात है, घर के बात है, घर के बात है, आपसदारी की बात है। तोहरे सब पुरान वाली बात करत हो रे, पुरान बात है कि नए जमाने की बात करो? नए जमाने में ये हुआ था, बेटवा बोलाई लो अपने मुहारे देखो, ई मेर कौन बात होती भाई? अरे बिटियो ले आए होते, बिटिया बेटवा एक साथे देख लेते, काम खतम होत, बात आगे बढ़त। नहीं बड़े जने, ऐसन कोनो बात ही नहीं है ना, आपसदारी की बात है, घर के बात है, तो चाहे जन होई जाए। मामा, ऐसा ना मामा कि आपसदारी की बात है, घर का हमरे सबका मैटर है, तो ले आयन मामा, नहीं तो हम कहाँ लेके आइत है कि नहीं मामा? बिटियावा का देखबो, बिटियावा तो हमार हजारों में एक है। नहीं, नहीं, तोहार बिटियावा हजारों में एक ही, और ई ससुरा तो दसों पाँच में आई है। जौन बैठा है, देख लियो, जौन देखे कोई, ओकरे बाद हम सब चली। अरे कहाँ चलबो, रुको, पनिया आवत है, पनिया भेज देना, पनिया ना गाह लड़का वाला आवे। मामा, आपसदारी बात है। अरे चुप रहा ललका, आपसदारी किस बात है, हमरे समझ में नहीं आवत है। 1 घंटा हो जो पानी नहीं आई उनका, आवत हो कुआं खोदा के आवत है का? यहाँ बेटवा वालन के घरे बिटिया वाले आवत है तो 2 घंटा पहले से सब व्यवस्था हो जात है, और उनके घरे बेटवा वाले आवत है देखा बिटिया वाले के, तो उनका भी पानी व्यवस्था ही नहीं है। जीजी, आपसदारी बात है। मामा हुए, मामा। अरे, ऐसा ना आपसदारी जाए भाड़ में, ठीक बाटे। अरे, पड़ोसा जाए कन जब भी मनई रुक जाते थे ना गर्मी महीना में, तो मनई चाय पानी तुरंत पूछा थे। ओ, देखो दादा, आवा गा बिटिया देखे, वहीं आके ना पानी ना दाना, और मारे गर्मी में क्यों जात है हमरे सबके? नहीं भाई, ये एडवांस जमाने वाले हुए, एडवांस सोचत हैं। ये सोचत है कि वैसे ना हो, लड़कवा ना पसंद आवे तो पनिया पियाई दी, वो डांड चला जाए। बड़े जने आपसदारी बात ही है। अरे हमार ममियाउर हुए, ननियाउर हुए, बड़े जने आपसदारी बात नहीं और कहूँ हुए तो थोड़ी ना हम ले जाए देखावे। मने केस आपसदारी ललका, केस आपसदारी? वो ना हो सब आपसदारी जोगावत है, खाली तू ही जोगावत है। चलो चला जा, चलो ए ललका दखिनहा उठाओ, ए झिनकू बप्पा उठाओ, तू उठाओ। अरे पनिया आइगा, आइगा पनिया, लौटा है लड़का। बताओ तो कि 20 मिनट में आई जाई थे। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, अरे आवे के आधा घंटा पहिले ने बताए दिया गए कि हमरे फला जगह ही पहुँच गए ना आई था। और आवे के 1 घंटा बादो भैया के पानी नहीं है तो कहती बैठो पी लियो तब जाओ। जीजी आपसदारी की बात है। अरे भैया तू कहाँ रहा था? ऐसा है ना, एक ठो पेड़ बैठाए रहे तो पेड़वा बाढ़ गया है, तो वही झोल बना के रही था। ये लागत जाबे तो नाई है उमंग तोरे घरा। ऐसा है, आपसदारी की बात है, मामा हुआ हमार। चलो भौजी उठो चला जाए, जब ये आपन बिटिया नाई लेके आए तो अब हमरे सब चला जाए, जाने हुआ जाए तो हम गड़िए में से ना निकले देत लड़कवा का। आपसदारी की बात है सुखे भैया। रुको रुको, पनिया पी लो भैया, पनिया पी लो, उतर है बस, पनिया उतर है। हाँ, हाँ, पनिया आवत है, लागत है बादर वादर उठा, पनिया आवत है। एक से मंगाए नाहीं लागत दुकानी पर से। नहीं, नहीं, भेजे ही तो बनावे, भेजे ही, बस आवतै होई पनिया। ऐसा है कि अभी जान लो 5-6 साल बियाह ना करी तो कोनो काजू नाहीं है। बिटिया पढ़त ही और 5-6 लाख जो खर्च कर दिया ना, अच्छे घरे बियाह हो जाई। अरे ललका, ये तो 5-6 लाख रुपया सुनावत है, कहत है 5-6 लाख रुपया खर्चा कर देब, अच्छे घरे बियाह कर दिया। एकरे मने तोहार घर अच्छा नाहीं है का? जिज्जी, आपस के बात है। एक बात बता दी तो, यहाँ आपस के बात है, आपस के बात है करो और हमरे सब चलेन। अरे रुको, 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 पनिया आवत है, आवत है, पनिया आवत है। ऐसा है, तोहरा सबका पिए के हो तो पी के आओ, 2-4 घंटे में का पानी वानी आई, हमें पानी वानी नहीं पिए के है। और हम चली थे, चले को सब चलो, नहीं तो हम अकेले गाड़ी लेके चला जाब अब। ऐसा है बड़े जने, आपस के बात ही रही। नहीं, नहीं, पनिया पी लिया जाए तब जावा जाए, पनिया आवतै होई। अरे मर्दवा सामी, हम तो सोचे रहे नीक नीक मिठाई खाए मिली, यहाँ तो ससुरा का पानी नहीं नसीब होत है। ऐसा ना कल्लू भैया, आपस के बात है।